पता न कहाँ ललकी दखिनही रहा थिन। ओन्ने दोनों के लखत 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 हमार जान ऊब जात है। सुबेरे से ओन्ने दोनों के लखत है, पता न कहाँ है, देखाए ना आवत है। जब हम बैठ जात हन किचन में ना, हम बैठ जात हन, तब उनके सब देखाती ना। उनके लोग के इहे आदत खराब बाटे, जानत हिन कब जिज्जी बैठी हैं, जिज्जी करबे करिहैं, अब का करे देखाए। पूरा बर्तन जूठ काठ यार वार पड़ा हो, और कहे आई जल्दी से बर्तन धोई देव, खाना पीना अब खाए वाले आए जिहन खइहैं, लेकिन देखो दोनों मिली कैसे ना देखात ही। देख दोनों मिली एक्के खान होई गए हैं, एक्के ना कहाई क्या। ए, रहाई दे आवे क्या, रहाई दे जाए, ये फल वल रखा बा, चलते हम खाए डारब, आ पड़ी रहत जाए वहीं। उनके सबके आशा ही लखा बैठे बैठे दिन अगोरत रहा, सुबेरे से अगोरत है उनके सबका, 4 घंटा हो गया अगोरत, पता ना दोनों जनी का होत बा। पिया जी से अपने मंगाए बाटी सेबवा, पिया जी से अपने मंगाए बाटी सेबवा। सेब खाबे संतरा औरो अनरवा, सेब खाबे संतरा औरो अनरवा। पिया जी से अपने मंगाए बाटी सेबवा, पिया जी से अपने। खाई खाई सेबवा जाबे मोटाई, खाई खाई सेबवा जाबे मोटाई, जाबे मोटाई हो जाबे मोटाई। का भौजी, देखत हई बड़ा सेब संतरा अकेले खाए ना आवत हई, और उनके लोग के पता ही ना हो कहाँ हई। अरे गुठला बहिनी, ऐसे बात ना बाटे। अब उनहू लोग के कब से लखत हई, ना आवत हई, त का करी? ई लखत रही दिना भर बैठ के, जब ना देखइहैं त खाए लइ जाबे। हाँ भौजी, काहे ना कहबू, काहे ना, सही बात है। और जब ना अइहैं त खाए लइ जाओ। अब भैया से मंगाए हउ इतने मेहनत से। सही सही कहत हउ गुठला बहिनी, सही कहत हउ। तोरे भैया के लावा है, उन्हें तो मंगाए ना है, कहे लाई दियो, मन कहत हउ खाई क्या। देखत हउ दोनों जनी के लखत हई ना देखात हईन। अरे यहीं देखे रहतू गुठला बहिनी, ये तनी किचनवा लखे रहतू ना, कुत्ता आई जाए तो कुल मारे खराब होई जाए। और जाई उनके लोग का हम बलाए के लेके आई तो देखी का करत हैं, ये तनी ताके रहा बहिनी। ए भौजी, ताके तो रहित, लेकिन तनी हम्मे बड़ा काम बाटे। आ जात रहे के कपड़वा रखे, जानत हउ हम्मे घरे जाए के बाटे, देर होत बा ना, तनी कपड़वा रख लेई। आ जाओ बहिनी, जाओ, जाओ रख ले, हम जात इनके लोग का बलाए लाइब, देखित का करत हैं दोनों जनी। पिया जी से अपने मंगाए बाटी सेबवा, पिया जी से अपने मंगाए बाटी सेबवा। सेबवा खाई खाई जाबे मोटाई, सेबवा खाई खाई। ए देखो जिज्जी के, जिज्जी के चलाकी देख लेव। ऐ केतना सेब संतरा मंगाए मंगाए कल्ले में धरे हैं ना, अपन खात ही, हमरे लोग से ना बताइन कि हम एका कुल मंगाए हैं। ए अकेले कल्ले में धई लेइहैं, खाए लेइहैं, हमरे लोग का काहे बताइहैं? कुल जिज्जी के चलाकी है जिज्जी के, खाली अपना खाए जानत हिन, हमरे लोग का ना कुछ बतावे चाहतिन। ए देखातो ना है इनकहूँ। चल धई एक ठो उठाए के लेके चल पड़ा बिहे सेबे वाला टोकरी पूरा लेके जाए के धई ले अपने कमरा में। ए खाब धीरे धीरे, देखत थोड़ी ना है के लेके गवा, पता न कहाँ चली गई। आ जात ही कल्ले से उठाए के लेके चली जाबे, लाग जाए दखिनहिया का, अब वही काहे के लगाई देबे। ए पता न कहाँ दोनों हैं, दोनों में एको न देखात हिन कहाँ है। इतना देर से देख के आवत है, एको देखे ना कहाँ हैं, कहाँ काव करत हैं। हे देखा, हे देखा, कवन यहाँ सेबवा क टोकरिया लेके चले गए। हे देखा, अबहिन ये हम गए जैसे बुलावे, 5 मिनट ना लाग, पता न कवन यहाँ अखिया का गोह देखा था, पूरा पूरा सेबवा क टोकरिया लेके चले गए। अरे दुइ एक सेब टारे होत है, का जानी कवन यहाँ है के भतार काटी लेके चले गए पूरा सेबवा, बताओ। ए दोनों में से कौनो वा होइहैं, कानी दखिनहिया रही है के भतार काटी, कानी ललकी रही है। आ दोनों में से दोनों तबे तो ना देखात रही है, कहूँ सरथे भरथे होइहैं। देखत हो, ये अपने बनवारी से मंगाए रहने इतना मेहनत से, इनके सबका हम लखे के चक्कर में, अब पता न कौन डार लिहिन ले जाए के, नहीं तो अब अपन ले जाए के हम कल से खाए होते, इनके सबका हम लखत रहे इतना देर से। काव है दखिनहिया दखिनहिया करे हो, काव है मोटका दखिनहिया दखिनहिया करे हो, दखिनहिया तहार कुल चीज चोरावत है, मैं दखिनहिया आई ना रही और देखे ना बाटे तू काव मंगाए हो, काव धरे हो, काव चोरवाए लुकवाए हो, दखिनहिया दखिनहिया दिन भर करे रहत हो। हे दखिनहा, दखिनहा ज्यादा बोलू जिन, बस लटर लटर आए के। बताओ, उतना हम सेब मंगाए रहे अपने बनवारी से, एक ठो ना खाए पाए, तो सबके लखे के चक्कर में गरे बुलावे दोनों जनी के। पता न के और डार के लेके चली गओ। हम्मे लटर लटर कहियो ना, और हम तहार सेब, सेबा ना चुराए है, हम तहार कौनो चीज ना चुराए, कुछ हेराए, कौनो चीज होए, ते हमइन हरदम लगइहैं चोरी, हमइन इनके चोरी करी थे और केहू ना करता है। हम तो तहार नाम लेहन ना, हम तो दोनों जनी कहत रहन, पता न के आऊ लेके चली गओ। का भा भौजी, का भा, काहे गुस्सा कइल हो, हैं? देखत हो गुठला बहिनी, देखत हो? अबे देखो, ई सेबवा धइ के गए हैं बुलावे ना। आ देखो, पता न कौन पूरा टोकरी एक सेबवा टार लइ गे। का जानी कौन लइ जाके डार लिहिस, कहाँ कइ दिहिस। आ कौनो कहे पे सब जनी बाजत हइन हमसे आइ के। अरे नहीं, सब भौजी उजी टारे होइहैं, और के टार लिहिस? अबे तो हमहू गए कपड़वा रखे तोहरे लगे, आ कौनो भौजी लेके गा होइहैं, पूछो ललका से, कहाँ गई ललका? हमें आज भतार काटो तो आज उनका बताइत है अब्बे चुरकाहौ का, जौन दू ठे जुल्फा रखाए हैं, बार झार कहियो न झार बांध जाए, दू ठे जुल्फा रखाए, दिन में घूमत रहिए यहाँ बाहर। चुरकाहौ भतार काटो हैं हमें आज। का रे चुरकाही ललकी, आए तो सेबवा उठा के लेके चली गए, उतना सेब हम रखे रहेन है, और तोरे काम हो, दूसरे के काम ना हो, केहू आए ना रहन, तहीं नाइक लेके गए यहीं से उठाए के। हे मोटका, हे मोर घोलरा, तनी इज्जत से बात करो। हम तोहर सेब का करे लेके जाब मोटका, का करब तोहर सेबवा लेके जाए के? देखा वो का, हम इनके सेबवा आए उठा के लेके चले गए मोर घोलरा के। तनी देख के बोला करो हम के है के ना। अबे तू दखिनहा से लागी हो, दखिनहा से, लेकिन ललका से कहियो ना लागू, ये ललका से लाग जाबू ना, ललका उधेर लेइहैं तोका, ललका डेरातिन ना केहू का, और चुरकाहो उरकाहो बनाऊ ना हमें मोर घोलरा। हे ललकी चुरकाही, ललकी चुरकाही, जो ज्यादा बजबे ना तो अब्बे पकड़ के झोटवा लतियाई, यहीं सही होई जाबे। का रे काहे हमार टोकरिया लेके गए रे सेबवा का? इनके सबका देख ले भतार काट, इनके सबका हम लखत रहेन है कि आवे खाई जाए। देखत हो कब से मंगाए के हम धरे रहेन है, इनके सबका देख ले, वहीं कल्ले कल्ले चोराए के लेके चल परी। हमसे कहू ना लटर लटर, और हमें चोरी ना लगाओ, ना तो अब्बे पकड़ब जुरवा तहा ना निहुराइब, सही हो जाबू। हम दखिनहा ना है, दखिनहा ना है तोका डेराई जाबे। रे का कई लेबे, का कई लेबे रे, का कई लेबे जुरकाही, का करबे तै? आओ देखी। चप्पलवा निकाल के चप्पलवा, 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 इतना चप्पलियाइब अब्बे तोहका चुरकाहौ ना कि तहार सही हो जाए दिमकवा। काव कहे रे मोटकी, काव कहे, फिर कहो तो। ये मोट घोलरा दिन भर लाग रही है, दिन भर केहू ना केहू से इनका बाजे के मन कहत है। इनके सेब द के चोरा लइगे मोट घोलरा का, इनका सेब बड़ी सेबे वाली भाई। ऐ सेब तो ली लो, मैं सब सेब ना खाइत। ए भौजी, चुप रहो, ठीक सेबे ताई झगड़ा ना करो मारपीट। आ चलो जाए दे, भैया से बिहान फिर मंगाई लियो, हैं? ना अब्बे हम ही कह देब भैया से, अब्बे अइहैं, कह देब भैया हो सेब लाई दे, भौजी के सेबवा पता न के चोराए लइ गया। जाए देव, सेबे ताई मारे हो, झगड़ा लड़ाई मचाए हो, जाए देव, सेब है तो लेके जाए देव, खाए देव, जो खाए दो दिन खाए ले, मोटाई जाए का उतना सेबवा खाए से। नहीं गुठला बहिनी, मोटाए ना जाए, लेकिन हाँ सहूलियत से बताए दे, हाँ जिज्जी हम ही लइके गए हैं। और देखा था सब जनी चोरियो करी, लटर लटर आके बजतो हैं, बजतो हैं बहिनी, देख लेत हो इनके लोग के। आ जाए दे भौजी, जाए दे, तुसे हम कहा थे रहाई देव, तू का ओकरे पीछे पड़ी हो, जाए देव। जाए तो देते है बहिनी, लेकिन यह मना कहा इन्हें दोनों कैसे लतियाई, ऐसे लतियाई ना, इन्हें दोनों पता न कौन चोरी करे हैं, कहूँ बहरे तो मने आए ना चोरी करे घरा में, कहीं ते नहीं सब ना चोरिया। हम केहू के चीज ना चोरौतन लुकवौतन, और हमें चोरी वोरी ना लगायो बस। का हम चोरावत हन का? का तो सबके नजर में हम चोर देखात हई का? तो सबका हमें चोरावत देखाइत, हम चोर देखात हई तो लोग के नजर में? बतावत है हम ना चोराइत, केहू ना चोरौते, हमें चोराइत है, हमें कुल चोराए चोराए धई ले हई। नहीं चलो केहू ना चोराए है, हमें चोराए खाए लेहन बस। ठीक हो, अपन अपन बात बंद कर लो, जान लो हमें चोराए खाए ले, तो लोग एकदम पाक साफ है, दूध को धोवा है, कहाँ के चोरी करात हो, कहाँ चोरी करात हो, मंगाए मंगाए धई दे इतना ले ले जाबे। भैया बहिनी, इनके लोग हैं, कल्ले मंगाए लेही, अपना सब खाए लेही, कहियो हमें बलौतिन ना। आज ले जाए धई ले ही भले, भले धई ले छरपटा यहीं छरपटा, अपन खाब 10 दिन के बैठ बैठ, उतना ढेर के बाटे, छरपटा यहीं मोटका। अब इनसे हम बताए दी, इनसे बताए दी, अब कह दे तुहिन चोराए के लेके गा हो का मोटका का। रोज भैया लोग अपने मंगाए मंगाए खात ही, रोज मंगाए के। आज पता न कहाँ से मोहाई गई, हमरे सबका बलावे जात रही। ना तो देखा इनके कमरा में रोज सेब वेब पोखली मिलत है, रोज सेब खाए खाए बहाए रहत हिन। ललकी जुरकहिया भन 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 करत है, हैं? का भन भनात है? जाओ, खाए खाए मोटात जाओ, हमें ना मतलब, जाओ खाए के मोटाओ। कई दिन तो अब बिहान से खायो तोहरे लोग तो देखब। हाँ भौजी, उहे तो कहत है, जाए देव, तू का जानी कौने सेबे के पीछे पड़ी हो, चलो। सब केहू हमार बर्बाद नगर चैनल देखत जाया और लाइक शेयर सब्सक्राइब कई दिहा, अपने दोस्तन के लगे भेज दिहा। तो तोहरन सबसे कहत है भैया, तोहरन सबसे।